आवा है सवनवा, कि आवा आवा अरे मोरी भौजी, लैला न हरी हरी चूड़िया, आवा है सवनवा, कि आवा आवा अरे मोरी भौजी, लैला न हरी हरी चूड़िया, आवा है सवनवा। लाल गुलाबी पीली नीली हरी है कितनी प्यारी प्यारी। अरे सज जाए जो हाथ में तेरे, लगो तू मेरी साली, कि आवा है सवनवा, कि आवा आवा अरे मोरे भौजी, लैला न हरी हरी चूड़ी, आवा है सवनवा। अरे आइ गवा हो भौजी लोग, हरी हरी चूड़ी, ए सावन में आइ जाओ, लइ लियो भौजी। कहाँ गऊ हो भौजी लोग? आओ जल्दी, आओ आओ, तोहार देवरा चूड़ी लइके आए बा गाँव मोहल्ला के। आओ आओ सब जनी चूड़ी लइ लियो, खोला अपन अपन केवाड़ी। लैला हो छोटकी भौजी, बड़की भौजी, मझिला भौजी, सझिला भौजी, बढ़िया बढ़िया चूड़ी, डिजाइनदार मॉडल वाली चूड़ी, हरी हरी चूड़ी। अरे ये ललकी, ललकी, दखिनाही रे, ए ललकी, कहाँ है? अरे कुल्हिन बोलत ना आया है एक्को मिला। अरे ये देख रे, बहरवा चूड़ी वाला आए बाटे, ललकी। का भाई बड़की जिज्जी? ए देखती नाई बहरवा, देखो जाना लागत है चूड़ी वाला आई बाटे। नाही बड़की जिज्जी, अबहिन किहे तो हम बहरवा से आवत है, केहू नाई बहरवा देखात रहा है, तुमका कहाँ चूड़ी वाला सुनाई पड़ गवा? ए नाही रे दखिनाही, आए बाय चूड़ी वाला, जा जाइके देख चल। नाही हो बड़की जिज्जी, चूड़ी उड़ी वाला नाई आए बाटे, हमहू अगोरत है चूड़िए वाले का, कि आई जाते तो हमहू चूड़ी लिया कर रहा बड़की जिज्जी, जब से सावन लाग गया है, चूड़ी अबहिन हरियरका वाला पहिने नाई। इहे सोचत है आई जात चूड़िहरवा तो लइ लीत, लेकिन कउनो मर जाए से की देखाते नाई है, ना चूड़िहरवे ना बिसतीवे। नाही रे दखिनाही, जा जाइके देख चाहे, अबहिन के गावत रहा चूड़िहरवा। अगहन मजा न देगा, भादों मजा न देगा, अगहन मजा न देगा, भादों मजा न देगा। चूड़ी बिना हे भौजी, चूड़ी बिना हे भौजी, सावन मजा न देगा। अगहन, हाय हाय, अगहन मजा न देगा, भादों मजा न देगा। अगहन मजा न देगा, भादों मजा न देगा। अरे आवा हो भौजी लोग, लइ लियो हरी हरी चूड़ी डिजाइनदार। कहाँ हया हो भौजी लोग, छोटका बड़का मझिला सझिला? अरे हाँ तो हो बड़की जिज्जी, हे देखा फुरै चूड़िया वाले आया हैं। अरे हो भैया, बड़े ढेर दिन के बाद आया चूड़ी वाले, कैसे दिहा चूड़िया? आओ आओ हमार भौजी, आओ आओ, लइ लिया चूड़ी। देखो डिजाइनदार चूड़ी लइके आ है तोहरे सावन के मारा, केतना बढ़िया बढ़िया चूड़ी लाई। आओ आओ भौजी, आओ लियो। ए भैया, रेटवा बताओ, रेटवा चूड़िया के। ए भौजी, देखो केतना नीक नीक चूड़ी लइके आ है। देखो अलग अलग डिजाइन बा चूड़ी के, अलग अलग रेट बा। जवन चूड़ी लिए के होए बताओ, वही के रेट बताए दी हम। अरे बाप रे बाप, ये देख रे दखिनाही, केतना नीक नीक चूड़िया लइके आए हैं, देखत है। इहे मना कहत है कि कुल लइ लिए चूड़िया राम थे। केतना नीक नीक चूड़ी है, देख केतना बढ़िया बढ़िया कुल कलर के। यही हमार बड़की जिज्जी, हो देखो जिज्जी, हमरे सड़िया पर के सटा मिल गवा, मिल गवा जिज्जी। वह देखा हरियर हरियर बाटे हमरे सड़िया खान, हम तो इहे वाला लेबे। हाँ, हम इहे वाला लेब, जवन हरियर का हरियर का चूड़ी है, नीक नीक लागत बा, अब पर डिजाइन बना है बढ़िया बढ़िया। जा दखिनैहा, उहे हम कब्बे से देखत रहे, वही हमार नजरिया कब से गड़ा रहा है। हम सोचते रहे कि उहे लिए का, लेकिन तू पहिले ही न करे ताइन मुँह बाय दिहु हच से। जा हमार बड़की जिज्जी, लेकिन तू तो वहरिया ताकत रही है, कहाँ हरर की चूड़िया देखत रही है? अरे कहे हम हरियन ताकत रहे हैं, हम कब से वही पर नजर गड़ाए के बैठी रहे हैं कि अब्बे हम उहे वाला लेबे, तवन हच से तू ही बोल दिहु कि हमका उहे वाली चाही। राम जाने जौने चीजिया क हमार मना कहत है वही चीजिया का तू भई और ललका भई, दुइनो जनी वही चीजिया का अटक जाती हो हथवा गोड़वा धुआई के। अरे भौजी, तोरे समन झगड़ा लड़त न जाओ, ठीक है? यक्के मई के यक्के सेट ना है, हमरे लगे कऊ सेट है, दुइनो जनी के यक्के सेट पसंद है, तो वही मई के दुइनो जनी लइ लियो। हमरे लगे यक्के सेट ना है, वही यक्के चुड़िया मई के कऊ सेट रखे है। हाँ। अरे तब तो फिर ठीक है भैया चुड़िया, तब तो ठीक है। ले लियो भौजी, कवन वाला लेबियो? अरे भैया, हररका तो नीके लागत है, लेकिन हमका कम जमत है हररका। हमका हऊ ललका वाला ज्यादा नीक लागत है हररका से। देखत हउ बहिनी लोग, जब हम कहेउ कि हरियरकी हमका नीक है, त बड़की जीजी जानी कि हमरे लगे बस ओकरे लगे यक्कही सेट है हरियरकी के, त इनका हरियरका नीक लागत रहा। और अब जब कहि दिहिस कि नाही एक्के सेट नाई है, दुइ चार सेट है, लइ लियो, त अब कहती है हमका हरियरका नाही ललका नीक लागत है। इतनी है मशीन परसन तपही यहाँ है ना कि जितना चाही ना। हाँ, परसन तप हवरे ऐसे ही नाई है, भैंस होइ गए हैं, परसन तापै से होइ गए हैं। अरे हमार बड़की जीजी, अकेले अकेले सब चूड़िया खरीद लेबे यहाँ का? यक्का आखर बताइउ नाई कि हाँ चल के लाई लिया चूड़िया। अकेले अकेले मार लूट डारत यहाँ। सही हुआ थी देवरान जेठान, कौनो नीक चीज आइ जात है तो ओकरे ताई नहीं बोलतीन, और कहूँ जब कौनो बेकार रहे ना तो ओकरे ताई सजवक डारत हिन। ए जा ललका बहिनी, हम त सोची कि तोहरे वरिया से वैसे आवत है चुड़ियार भैया, त खरीद लिहे होबू। अब बलावत त बलैबे करे दुइ चार आखर, लेकिन हम कहो कई जान खरीद वरीद लिहे होइया, यही खातिर नाई बोलत है, त का बलाई तुमका? अरे जा हमार बड़की जीजी, आज तक कभो अकेल कौनो चीज खरीदे रहे हैं? बतावा, तोहरे सबन के बिना बताएन हम चूड़ी खरीद लेबे? मने आज तक जब एक ठी सुई तहत ले ना तोहरे सबन के बिना कहे खरीदे है, त चूड़ी अकेला खरीद के का करब बड़की जीजी? आय मने बतावा आखिर। लेकिन तोहरे सबन बड़ा ज्यादा धोखेबाज निकर गया। मने हम अइबहु नाई करे, हम अकेले अकेल खरीद खरीद पहिनबे हा का सब जनी समनवा में? अरे तो बहिनी का हियाँ हम बहुत देर से थोड़ी ना उ करत हई, हमहू तो बहिन की है उता हई हमरे सथवे तो दखिनैहा आई, कौनो हियाँ हम लइके धई थोड़ी ना लिहे हई। अरे तुहू लइ लियो, हमहू लइ लियो, अमन कवन बात है। अरे तो अउती ना ललका जीजी, लियती ना जतना चूड़ी लिए खुए, कौनो हियाँ का हमरे सबन के रुपया पैसा से लियबू? अब तो मौके पाइन गए हउ, लइ लियो जतना लिए खुए, कौनो हियाँ एक दुई तोला थोड़ी लाए हैं, चूड़िए चूड़िए धरा बा, जतना मन कहे उतना लइ लिया तू, इहो तना बा हमरे सबन लइके गए धई आया। अरे बड़की जीजी, इतना नीक नीक चूड़ी बाटे, इतना नीक नीक कि इहे मन कहत है सब चूड़िया लइ ली राम धे, इतना बढ़िया बढ़िया चूड़ी। हई देखा गुलाबकी वाली बड़की जीजी, इहो हमरे साड़ी पे सेट बैठत है। हई हररकी वाली बैठत है बड़की जीजी, कमन कमन लइ ली। अरे ललका जीजी, बड़काऊ हइये नाई है, केका देखाइबू पहिन पहिन के? दखिनहा बड़काऊ नाई है त का हियाँ केहू हइये नहीं बाटे हमरे देखावे खातिर? अरे काहे नाई बाटे, काहे नाई बाटे? देवरा जेठे सास ससुर हमरे यहाँ हैं, आ बड़काऊ आइ जइहें, हैं? कौनो अबहीं नाई आए, अइबे ना करिहें, रखिया ले अइबे करिहें। हाँ, और का, अपने दीदी से राखी बंधावे, उनका नियक चार करियरे दिए आइन जइहें। तो जान थइये यहाँ कुल। तो का ललका जीजी? ए भौजी, लावा दिया, रुपया दिया और लइके जाओ पूरा ठेला सहित चूड़ी। हमहू पाई बेचस छुट्टी जाई अपने घरे। अरे भगते भैया, एक डिब्बा चूड़ी खरीदे ताईं रुपया ना है, तू कहत हा पूरा ठेला लइ लियो चूड़ी के, पैसा दइ दियो। भागे बौराने जवन मनई बात कहो। अरे भौजी, रुपया तोहरे बहुत है, खाली तू सिरजबई करत हिउ। अरे देखत हा बहिनी लोग, ऐसे हमरे गउँवा वाले कहथिन, ऐसे नातव बातव कहथिन हमका कि रुपया बहुत है, तोहरे बहुत रुपया है, लेकिन हमका काहे नाई पता चलत कि हमार रुपयवा कहाँ बाय कुल। खैर छोड़ा ई सब बात, झिनकुआ के बप्पा के थैली में से चोराए चोराए के 100-50 रुपया बटुअरे हई, 1500 रुपया इकट्ठा होइ गए बाटे। लावा वही खरीद ली, जे जवन कहत है कहाई दिया ओका। मनई के मुँह बाजा, आ नीक लागे त मिले खाजा, नाहीं त मिले चाटा। अरे बहिनी लोग, तोहरे सबन अकेला अकेला लाई लियत यहाँ हो सबरा चूड़िया, हमहू का लियाई दियो। हे, ई ललकी वाली बहुत नीक लागत है, इहे हम लियबै। ललकी हमहू के नीक लागत है, ओका का करे लियबू, ओका हम लियबै। हमका नीक लागत है, पहिले हमका नीक लाग है। हमका तो ई हररका नीक लागत बा, हम इहे हररका लियबै। हमरे साड़ी पे बढ़िया मैचव कइ दे। अरे भैया, बकी हरियर हरियर साड़ी हमका दिहे हैं, आ इहे हररका चूड़ी हमहू खरीदब। हररका हमका बहुत नीक लागत है। ओ चटकीला बहिनी, जवन हमरे सबन कहत ही उहे तुमका नीक लागत है? अरे उठा ये पूरा ठेला लेके चली जाओ, ठीक है? जौने हमरे सबन कहत है ई नीक लागत बा, ओका छोड़ के ऊ नीक लागत बा, ओका छोड़ के ऊ नीक लागत बा। तावले, सोचो कि हररका लइ लियबै, चार दर्जन बा, दुई दर्जन हम लइ लियबै अपने ताईं, आ दुई दर्जन लइ लियब अपने ननद के ताईं। हाँ, त्योहारी पहुँचावे का हरियरे हरियर साड़ी अपने ताईं लिहो, हरियरे हरियर साड़ी अपने ननदे के ताईं लिहो। तवन इनका टूटी पर गया है। अरे आए रही परसना देखाई दियो इनका, त सोचत है नंद नंदुआई का नाई खुश करी हम। तो तू काहे इतना फिकर करत हऊ? हमारा तो नंदुआ हमहू दइ दियबै, ठीक है? अच्छा ठीक है भैया, तू हमका इहे ललका चूड़ी दइ दियो। भैया ललका चूड़ी हमका दिहो, ललका हम खरीदत हई अपने छोटकी ननदिया के ताईं, ओकरा ताईं लाल लाल साड़ी खरीदे हई। मरी जाओ तू, मरी जाओ, ऐसे मरी जाओ कूट कूट के, ठीक है? लइ लियो तू ठेला भर चूड़ी। चला हो बड़की जीजी, इनका लियाई दिया भतार काटा का, इनका पूर परि जाए, अपने सबन बादी में लइ लिया जाए। ए दादा, भौजी लोग तोहरे समान लड़त ना जाओ, लड़त ना जाओ दादा, कि एक जनी कहि के लइ लियाओ। नहीं, तू आपन धरे रहो और दियो इनका चटकीलौ का, इनका ढीढ़ा भर दियो चूड़ी से, पहिनाइ दियो खूब ऊपर से नीचे तक का। हाँ, हमरा समान बादी में लइ लिया बस। जुड़ान तोहार छाती, लइ लियो, हमरा समान जात है। ले लिया भौजी, कवन चूड़ी लेबू? भक तोका भगवती माई फूंके पड़े लइ जाए, जब उनके समान ना लिहिन तो हम लइके का करब चूड़ी तरकी? धरे रहो तू आपन चूड़ी, लइ जाओ। अरे मोरी मैया, जवन मेहरारू झमेला दादा, ए भगवान, कि एकर मुँह देख के आज निकरा रहे हैं। यस मेहरारू के पाला न पड़े, कैसे इनके मनसेधू लोग जियत होइहैं। जब हम आधा घंटा मा उबियाए गए, त कैसे इनके मनसेधुआ इनका झेलत होइहैं दादा। अपने सुस्मितिया के माई के हम झुठाइन बोला करी थी। इनके तीन के चारों जनी के से त ठीक है हमार मेहरारू। दादा, हम तो ओका बिना मतलबे के चिल्ला करत हूँ।